हाँ, तो तोहरे मन से चलिए ना, तो तू बर्बाद कर देबू, कहीं कहीं जात है। जा तू। हाँ, समझ गयो कि ना? बर्बाद कर देब। तू इनका ना बर्बाद कर दू ना, हम देखत ही नहीं है। कब देखा था? हमहू तो हर देखा। जौने घरे ममाई, एक खूब अच्छी तरह जानती है, बहुत उम्र तोहार बीत गए, बहुत दुनिया देखे यहाँ। जौने घरे में जौन त महतारी बिटिया के शायद ही सा, उ घर बर्बाद भा। का गरमत तो बहुत है माई, का बनाई कहते हैं? अरे भाई, ये जब बने जा रहा, सादा खाना बनाया बेटवा। चलो, चलो, चलो। नाही, ज्यादा ना, हम सोचत रहे नेनुआ के भाजी रोटी बनेली। बस, बस, बस। हैं? ओहे भाई। काहे से कि मसलही भाजी त भाई ऐसे नहीं खाए के मने ना कहता है ससुर। नहीं, बस गरम है, हमसे खा ले जाए, सादा रहे तो खा ले। अबे पिया दे, हाँ? हाँ। हाँ? का बताई ससुर? बैठा। जब से गए ना, ना आए हैं। अरे जाए दे अबे, कालिन गई, अबे रहिए जब चार छह रोज तब कुछ समझ में आवे, लेकिन समझ में का आए? हैं? समझ में आवे खुद जाती। उहे बात ना, कितना आदमी सोचे के चाहत रहा कि घरे के बा एक रोटी बनवा वाला। वैसे महतारी है। सारी कमी हमका उन्हीं में लागत है, एक बात बता दी। वो अपन सुखवास देखत ही। हाँ। अरे वो महतारी का उनकी बिटिया जौन अगर ससुरे से जौन आटे उ करके जाए, जबरदस्ती जाए, तो तुरंत ओका लौटाए देक चाही। नहीं, वो और बोलावती रहती है, नसाई के बीमार यही है, दी यही हो, दी वही, चलिया, वो का समझी है दी। देखा जने घर में मेहरारू ना, तू घर टूटा है समझा। तू हम कहा तहे टूटा है, मतलब अब यह या, तू ये, अब तो आ उम्र इतनी होई गई है, हैं? अब हम सब बनई खाना, आखिर हमका बियाह शादी के ससुर का मतलब निकला, हैं? आ इनके मनम जौन बा, ओका हम खूब जानत ही, हैं? ये सोचत यहाँ कि हमहू सथवे रही, ये मगजमारी न रहे। ये सब नटका होता है। समझा? हाँ। जैसे मर्जी भैया, हमका का मनोज जौन सोचिहैं, जौन समझिहैं, हैं? तो हमारे तो विचार है कि महतारी के सुखवास जिन करे के रहे दे, मनोज अपने साथ होई है। बहन, फोनवा करब, करन ना, ना। हाँ यार, एक मारा बताए दे रहे माई कि जौन टा एनहु त ना है, मतलब, हम तो कैसे लागत है। फिलहाल हमका त ना विश्वास है कि मनोज ओह तरह होइहैं, हैं? ना। अरे, हाँ, नहीं, हाँ भैया, कुछ विचार बदले में समय नहीं। कुछ कहा नहीं जा सकत। हाँ, क्योंकि मन का हाल केउ जानता है। हो सकत फोन फान कहे रहा हो, कुछ बोले हो बूढ़ा उनके, तो वो करे हो, भगवान जाने, जाए तो का करे कि हाँ यार, जैसे चलता है, ऐसे चले, समझा? हे भैया, हाँ। कोरवा डाल देता है यार, हाँ, खा लिया। सब। चली देख ली कुछ काम माई। अब देख लिया ना भाई, गरमत बहुत बा बेटवा, जूड़े में के है। जूड़ का और जूड़ थोड़ी होए। राखी आपन ही आटे। हेलो, जरा भैया। और? हाँ, कराओ, और का हाल है? कलिया कहे रहा करे, करबो ना भया। हम तो सोचे तुहूँ मिल गया। नाही, हम आए तुरंते खाना बने के खाए पे। तुरंते हम तो ये है, फिर चला गए काम करे। हाँ, हाँ। हाँ, तो बाबू बात कराओ। हाँ, कराओ। का बाबू क्या? भैया। हेलो। राम राम भैया, और का हाल है? बाबू, सब हाल चाल एकदम बढ़िया है। हाँ, का बा, फोनवा कहे रहा हा? फोनवा हम करे रहे, जो ना बतावे का आपका बिसर गया, हम चला आए कंपनी से, बहुत तेज जान लग, ऐसे इमरजेंसी काम पड़ गया रहा ने। हाँ, हाँ। कि हम फोनवा करे का आपको बताओ बिसर गए। अच्छा, अच्छा। हम ही कहा था। और चला जाओ, उनका लिया है अब। अरे भैया, अबे काल गई है, वहीं आजे जाई, अब वो हाल यह है, यह कहा कि जो ना तू पहुँचा हा, का कहीं कुछ बात कहा हा? हम बात करे सब। हाँ। जौन उनके महतर्रा है ना, हाँ, हाँ। जौन उनके गेला है, मुँह चलत रहत ना, उनका तो अलगे जौन चलत रहत, उ कहत कि विदाई ना करवही बा, जब तक अउबे ना, हम कहे कुछ नहीं। हाँ। खाना घर में बनावे वाला क्यों ना आएला, जौन अटे हियाँ एक तो भेज लिया आया अपने घर का, कौन जरूरत को लिया है क्या? हाँ, हाँ। बमका रहे बाबू, जान ला, बहुत तेज रहे ना, बस जान ला, उस समय ना कुछ जौन ना तौन हो गया। अरे अब उहै चीज ये भैया कि बतावा, उनके ओह दिना बेटौनो जब काल आ रहा आने ना, तो प्रताप बल्कि कहबो भन तोसी बतायत रहे है कि मतलब उ कहे कि बीमारे ना है ना, हुआं से फोन ये कहत रही तोहरे दुलहिन कि अम्मा के तबीयत खराब ही है। तो उ मतलब उ कहबो भा तबीयत ना खराब, हम कहे देख ले ये चौबला ये बतावत यहाँ ई घरहीन में जौन टा आए। जानता बाबू, हम बतलाने करीब 15-20 मिनट, कोई उनका कुछ ना भा है, ना बीमारी है, ना उमारी है, कुछ ना है। यहाँ जौन है, मतलब खाना बनवाए के चौका बर्तन करे के टाइम लिया आया कि करे ही नहीं पड़े। अरे भैया न करे को एक चीज के तो हम पहले न बताए रहे, कौनो नई बात तो आ ना कि भाई हमरे घर में क्यों करे वाला ना है ना, आ इनका ज्यादा हूँ। हाँ। हमका और सही दिक्कत है अबहीं। हाँ। तू जाए के लिया के आओ बताई। चला ठीक है, अब तू कहत आ था। हैं? तुरंत जा, अबहीं फोन के उनको बता देते, जाता है बाबू, हमरे विदाई कर दूँ ना, अनर्थ होई है, विदा करी तो। चला। तेरा का दिक्कत क्या है, हम कहते हैं, बियाह करे का मतलब वो निकला? जौने भी हम बियाह करे एक रोटी, और ऊपर रखे तो का मतलब है? अगर तू बेटवा ऐसे एकदम सही रहा ना, तो इनका हम पानी न पिया दीन, तो बताया का कहत रहे? अरे बाबू, हम काल, हमका हड़का ले रही, तब हमारा खून खौला है, ये महतर्रा। हाँ, अच्छा, अच्छा। कहीं जब होगे तब बिट्टी की विदाई होए। हम कहे, "ओ बाबू, हैं? तू तो हमसे चीज ना बताया।" का? जब हम शहर चलावत रहे कमाए, ओकरे बाद ए चली जात रही घरे। अरे भैया हो, तोहरे गए कबो 2 दिन बाद, कबो 4 दिन बाद, कबो 5 दिन बाद, लेकिन जाए चली जाए, हम उ सबे का बोली आखिर? लेकिन बतावे के रहा नहीं, लेकिन पहली बार इस तरह बात हुआ, कुछ नहीं बाबू, अब राहत हो रहा ना, बिल्कुल जाए एकदम से हम कहते हैं। हाँ, तो एह पे बात रहे, तब हम देखा इनका जौन था, तब तो हम लिलकार के बतलाइन लेबे। तू आज का आज जा बाबू, ले आयो बताई। भाई, अब हम तनी के अपने से दबे के पड़ते कि भाई हम कहीं कुछ, हम मान ले हमारे न माने, तब तो फिर गुना तैयार हो, आज जा ले आयो बताई। हम फोन करके भाई बता देते हैं उनका कि बाबू हमरे जाता है। हाँ, उनका फोन करके तू बता दे, हम जात है जौन होए, अब आज उनके महतारी से हम कायदे से बतला, समझा? कौनो कायदा आटे, शादी बियाह के तब ना कीन जाती है। नैहरे बियाह के बाद ससुरे में अपने घर दुआर देखे हैं। अरे यार, बीते घिया बा, घुआ बा। वही चीज। चला ठीक है, खाया होया? हाँ बाबू, हम जाते हैं, जौन के कामे पे। अच्छा। खाना खाए के निकलत रहे, रास्ता में रहे, सुबह हम कहला, बाबू बता जी फोन करके। नहीं, ठीक है भैया, जाना। जैसे बाबू हमका बताया। चला ठीक है, वैसे देख ले, हाँ, ई अब जानता है धानो उन लागे क्या है। चलो ठीक है, हम कुछ भेज देंगे। हाँ, ठीक भैया, ठीक है। चल। तो माई, मनोजो कहा तहाँ जाई, चले जाई हम। हाँ, जा, चला जा, ना कहीं हम कहे तब हाँ, भाई। ना, ना, वो तो हो, तो हाँ, अगर है ना, कहीं आया, काहे ना, बहुत जरूरी है। हाँ, हाँ, हाँ। तो नहो बाद में कहीं जब कहे जा लिया, काहे ना गया। नहीं, सही कहा था। नहीं, जा लिया। चलो, ठीक है। ओए, चबिया लेन भुलाइए। प्रताप, जात ही हो। हेलो। हेलो। हाँ। का करती है? कुछ ना, बैठी है तो। कहा थी घर चली जा? ना जाब हम घर अभी, काले आए हैं, अभी आज चली जाए। हम कहा थी बाबू के जोना भेजे, तैयार हो जाओ, इज्जत से जोना चली जा घरे। दिमाग हमारा ना खराब करा। हम ना जाब, हमका ना बिगड़ा। काहे का? हम ना जाबे। काहे ना जाऊ बतावा है? हम कहती हम अम्मी के आए बाटी, हमका भैया लिया का है, अम्मी से बतला। अम्मी का जाने, हम कहती अम्मी के होती, अम्मी के होती बतावा? अम्मी काहे ना होती, हमका भैया लिया का है नहीं। बाबू हम भेज देहे फोन कइके, और आवत हैं, आ तैयार होइ के इज्जत से घरे चली जाओ, बता दे तोका बस, नाहीं जान लू, बुरा, बहुत बुरा होइ जाए आई के तो हम। हम कहती हमसे कुछ जिन कहा, अम्मी बुला देती, अम्मी से बतला। अम्मी के होती, हम कहती अम्मी के ही। ए अम्मी, यहाँ अम्मी, आवा। अम्मी करे हाँ। हम नहीं बतला, हम ना बोल पाऊ। तोका का भा है? ले, हमसे बतला, चिल्लात हैं। का कहत हैं? हेलो? हाँ। का बा, का चिल्लात हैं? हम कहत ही, हम बाबू भेजे ही के तैयार कराई के। अब भेज द्या, आ ना जान ला बहुत बुरा हो जाए। का बुरा तू करे चाहता, जौन बुरा करे चाहता, कइले ना भेजब अब। काहे ना भेजू हम, काहे बियाह करू हमसे, काहे बियाह करू हो? बियाह करे तो हुआँ ही ना कहे, कोई माँ बिटिया परी रहे। हम कहत ही, हमरो किहाँ काम बाटे। झूठ बोल काहे दिया जाए कि अम्मा बीमारी है, हम पता कइले एक किलो जो नटे, का तो क्यों ना बीमार है? बीमार होई कि ना होई, ओसे मतलब ना, लेकिन अबहीं ना जाइए, हम बतावत हई। बहुत कुछ कहत ही, ना जान ला अनर्थ होई जाएगा, जान। हाँ, कइले जो अनर्थ तू करत होवा ना, देखी तू कितना अनर्थ करत है। बाबू भेजे, तैयार हो। आवा, चाहे तोरे बाबू हो, चाहे राजा हो, हमसे मतलब ना, भाई, बिटिया ना जाए। काहे ना भेजू, बतावा, काहे ना भेजू? हम ना भेजब भाई। बाबू मेरे पहुँचे वाला है। चाहे पहुँचे, चाहे जिन पहुँचे, आवत हाँ कतौ कोई बाघ ना वहन के लील लेंगे हमका कौन करो का? बाघ नहीं। जान ला फिर, आज अगर हम आउबे, एका जान लो फिर का होए, एका तू जिन कहू कि मेहमान का आवा करावत आप। नहीं, तू चला आवा तो उहिन देख ले, तू का करत है देखी है, बड़ा तोहरे गर्मी है। अब ये देख ले तू हमारे। हाँ, ठीक है, आवा तू। तब विदाई हम कर दी तोहरे आज बाद है अब। अब कहाँ गर्मी हम देखब। चला रखा फोन। देखी तो इनके गर्मी है, जाग ना अब। आवे। कितना चिल्लात हैं। चिल्लाई दे ना, आवत हन के बाबू आवे दिया। बाबू इनके बाघ हैं। खाई लेंगे हमका। आइयो नो चिल्लाई आई। क्या चिल्लाए? नहीं बाबू। चिल्लाए जा, हम अही ना, तू काहे डराती, तू बटोर ले गोहूँ। चलो इतनी देर ना पड़ी गया उनका। चला बेटवा, उनके हियाँ मौसी के हियाँ हो आई रच के। और कहत रहे घरे चलत, चल यहाँ उनके हियाँ। अरे चला, चला तनी के, तू तो घरे करहबे करते, चला। बस रोका, कहाँ ले जात है? और दीदी? हाँ, ठीक है भैया, मौसी कहाँ गई? बाटे नहीं अंदरवा। बुलावा, का होता है? कुछ ना, का होता है, का? अम्मी? बेरन ओरन डाय उठी? हाँ, बेरन डाय उठी। एक तो बहुत गर्मात है, पता नहीं कैसे जाने बेरन कैसे नहीं। भले रहो। हाँ, भले रहे, बैठा हो। बैठा, बैठा तू, लेते ही पानी वानी। बैठ तो ना मौसी। अरे बैठा, बताइए। जा फिर ना दे। और फिर का होता है? कुछ का होता है? गर्मी बहुत है ना? गर्मी तो है। गर्मी जुगिया ज्यादा है। पनियो नहीं बरसत। ए भैया, मौसी कह दे पानी वानी जिन ले आवा। बता दे। हाँ, फ्रूटी उरूटी पी के आवत है बेटा। यहाँ नहा के का कहते घरे चला, अभी तक घरे पहुँच गए। का भा बेटवा चली आए, तू तो और कतौ जाए के नहीं नाव लेते। पनिया ला, तू पनिया ना पिए। का करी, फ्रूटी पी के आवत है। अच्छा। भाई, सारा मजा खराब हो गया तू। हाँ, मजा खराब हो गया। सही यार, सवाद चला जात मोहे का। ये जहाँ जात उनका फ्रूटी लागत। तो गदेला उसका तो जान दिया, हाँ। ठंडी में, वो गर्मी महीना आया। और ठीक है, सब बढ़िया है। और दीदी? ठीक है। भले हैं? भले हैं? हाँ, मैं भले हूँ। कब आओ हो? हम तो वही दिन आए, बतिया मारे थे। हाँ, कहे तो जा, चले जा। चल अब जाओ, दिन गर्मी भी दिन जाओ। चिल्लात हैं हमारे के फोन करके, एक जने फोन करके चिल्लात हैं। इतना इतना आटा पाथे कोई गर्मी चली जाबू, जा जी। पाथे कौन, कौन जान तो आवे ना देते। तो आवे ना देते, सब कह जा, जल्दी आवे नहीं देते, अब आए जल्दी जाबो। और रात रात जाए जाए तो हम फोन करी, कहीं चली गयो, हम तो हम चली गए। भले चली। भले भेजे रही ना। हाँ। हाँ, भेजे रही जाए। अतड़ा तो हमार जहाँ परदेस ना। हाँ। तब खूब नोचा था कुल सारा। नोचे तो परदेस गवे, यहाँ का कहीं लेंगे? फोन वोन बहुत करी है, कुछ फोन करी है। चिल्लाता, फोनो करके घरा बुढ़ऊ मार चिल्लात रहे हैं, का करे, का करे, जा, ऊपर बुढ़वा बुढ़िया का आदत गया चल। आवत नहीं बुढ़ऊ बन के, कहत रहन कि बाबू जात हाँ, बहुत दूर होई है। हाँ भाई, तेरा बाघ है ना, आवत हाँ। चिल्ला जा, वहीं का उठा तो फेंक देंगे, का बुढ़ऊ तो खाई गए यहाँ, वहीं। कोनो दिक्कत ही ना है। कुछ ना है, वही वाली का कइ लेंगे? कुछ न कइ लेंगे, का नइहर छोड़ देंगे, का नइहर नहीं अरे, बहुत अगर वो होइ जाए, हम कहे आवा, अब विदाई ना करब। वही तो देख है, देखो मौसी, तोहका हम जौन देखुआरी करत रहू, तबे रोकत रहे हैं कि सास नाई न बियाह जिन करा, बिना सास के घर बेकार होत है। अरे कहत तो रहू बिट्टी, लेकिन हम कहे लड़कवा ठीक ठाक है। बिना महतारी के लड़कियां ना सब आवारा होत हैं, बर्बाद रहत हैं। लेकिन इतना जान रहे हमार बिटिया, उनका तो मतलब ये है कि यहीं रहे, जाए जिन नहीं जाए। हाँ। शादी बियाह अब का करे, सास ना तो अपन बिटिया ही छोड़ दी। जाना इनके हाथे बेच ले बा। नहीं, इनका तो हुआ है। नहीं जाबे। समय में मरद खपत रही थी। तो जाबे जी, तू बस सौ बात में एक बात कह दे, हम जाब ना। बताओ, कभी बियाह ना करे, कइ ले। हाँ, कइ ले, कह दे, आवे बनवे खियावे उहो। नहीं, ओका ना करता, हम ही रही। आवे बनवे खियावे, पता लाग जाए। विदाई न करा। इतना बड़ा परिवार है, वहीं रीन्हत पोवत दिन भर लाग जात हो। गर्मी में तो जाएंगे, जो देख। हाँ, चलिए, पानी बरस जाओ। हाँ, चलता ही बेटवा। अब मिल लूँ ना सबसे। अरे मिल लीन, तू तो और हल्ला ना तो चलता ही। बेटवा, जा, जा। इनका तो जाज माने ना। पंचायत का। ए बाबू, आइए। खुश रहो। अरे राम। और सब ठीक है? बाहर घर कहाँ है? चौबेपुर। अच्छा। कहाँ के संजय ना दिखाता है, कहीं बुला लगा। मामा। आओ। भाई, का हाल है? बस सब ठीक है। कैसे हो? घमवा में चल। अरे घमवा में का फोन कहे रहेन मनोज, कहेन जा बाबू लिया आवा, हम फोन कहे रहे। आखिर तुहिन समझावा अपने अम्मा के भैया। अम्मा का हम समझाई, हम तो खुदे समझा के भेजे थे। जब आखिर बोला सब। आखिर ए तरह थोड़ी अच्छा लागत है, हाँ? आप ओका खूब अच्छी तरह जानता है, हमरे घरे के बा। रोटी बनवे वाला केहू नाहीं। पता है सब चीज, लेकिन ना समझ में आता, का करूँ। अपन बाय, अपन बतलाए ले खुदे। चला ठीक है। जा, मैं तेरे पानी मिलाऊं। वो बहुत घाम है भैया। घाम हो गया है वो तो। तो फोनवा करे रहे? हाँ, फोनवा कहे ना भाई, काल ये बतला रहे ना, मैं जान फोन कहे रहे। बता ना सके। तो हम जो ना ते फिर काल फोन ना के आ रहा, आज बैठे रहे, फोन आए। हाँ। प्रताप कहन बाबू भैया फोन के यहाँ, हाँ। तो बतलाने तो वो मार बिगड़त रहेन। हाँ। कहन कि इनका न समझे के चाही। कोई बताया? देखा भैया, हम यही चाहित हा कि प्रेम से हम ना कहत ही उहीं रहें। जानते हैं। भाई, चार रोज के बरे यहीं चली आवें, सबको मनान हो जाए। तो है ही है। लेकिन ये मतलब नवा भैया तू अब घर हो, तुहूँ क्यों नान खाना पीना हाँ। तो है। अब ओकर तू जानता है भैया। अरे जान भैया, ये सब बुला दी अम्मी के। अम्मी, आउबू? नमस्ते। और का हाल के है? और सब बढ़िया है। हम कहत है कि फोन कहे रहेन भैया। हाँ। कहन कि जा बाबू लिया आवा। फोन तो कहा भैया यही के हरन मार टर्रात रहे हैं। हाँ? एहमे टर्राए वाली कौन बात है? हाँ, जैसे माई पूत तू भरे हो जाए, वैसे नहीं हो रो बात है, आज जब से आए बा बिटुआ हमारे। हम भरे वाली, हम इतना दिन पहले रहा चली आवत रही, हम कबो फोन करके ना बताए है कि चली जाती, और नहीं तू हमका बताए दिया, जब वो परदेस जाए तब ये इनका झोरा उठत रहा है, समझ गए कि नहीं? बिना तोरे बताए नहीं जानता है ना, सपन देखत रहे हैं। हाँ, तो काल हमका मजबूरी में बतावे के पड़ा है। हमेशा बतावत रहो जा का जब। हमेशा बताए होई, तबे तक बहुत पहले ई सब जौन आटे बवाल जौन तू कहे रहा। कहा तही कई दिन आए बा बिटिया, हमें जौन इतना सब जो हमार गरम भा। कई दिन आवे के मतलब ना आए, हम कहा तही तू जौन ते झूठ बोल के बोलाऊ हूँ। झूठ बोल के का बोलाए? का कहूँ कि बीमार यहाँ? देखो, सबे विदा ना करते हैं। विदा करे के मतलब ना है ना, जौन हो ओका हमका साफ साफ बताए दे भाई कि विदा करे के है, ना विदा करे के है। ना विदा करे के, जो ये नहीं दिए, ना विदा करे के, जा, दे दे। कई दिन हियाँ रहिहैं, हम कहत। बोला जिन तू। ले, देख ले। जे सही बोले, ओका कहत कि हाँ बोला जिन। सही का, उनका ज्यादा भारी पड़ जाए तोका। भारी ना पड़ जाते। भारी ना पड़त नहीं है, जौन है बतावत है। जौन समाज में देखत है, कैसे कहाँ रहे के चाही। हाँ? तो घर क्यों ना खाना पीना बनवे का? एक तो ना कहना, हमरे घर अब सास ननद का छोड़ दी, पूरी जिंदगी नहीं किए। छोड़। रहते रहत रहिए। जैसे बियाह गवन करे, वहीं बाटी। अरे, तो हम तो पहले न बताए रहे ना, भैया हमरे करवैया क्यों ना आया? हाँ, तब तो समझू कहे नहीं भैया। का हमरे हियाँ रहे, चाहे गुजारा वहीं होए, चाहे तू ही रहिए। समझे ना जानते हैं, इतना तू सब इतना बंधुआ में रख लेबे। समझी चलई ना पाओ तो जनिहे का हो। हाँ? तो कबो चली, देख ली, जब देखुअरिये से लइके बियाह तक हम खूब देखे। समझू? हाँ, देखिया हाँ। हाँ, हमका ढेर बकताही ना करे, क्या जौन कहा कम हमसे कहानी है, जिन करा बस हम। जौन तक का बेटवा रोवात कहन ना। हाँ। देख ले, बेस करा, बोस करा, अनरस होइ जाए, बहुत कौन अनरस करनी है, बतावा हमका। अब आइए जब तब विदाई करब हम। अब सोच समझ में इहो बता देते हैं। सही, बिना सोचे ना कहा था, बिना उनके विदाई ना करब अब। कोई आई है, ओकरे बाद विदाई करब हम। देख ले भैया। का बताई, देखत तो आप बिगड़ लेती हैं जब हम बोलत है तो। ऐसी बढ़िया है, फैसला कर दे, यहीं रख ले अपन, का करे? केकर फैसला कर ली? शादी बियाह करे? हाँ, तो वो अब जौन कहत हैं, उहे होए, इहो बता देत ही तोका। का कहत हैं, वो उनके लड़के के बात का चले? लड़के के बात ना, भैया ने इनका बियाह शादी करबू, का करबू? जब करब, तब करब, जाओ, रिपोर्ट जाओ उनका। काम कर ले कौनो। बैठ के बहुत बकतही कर सकू। अच्छा, जे सही बोले, ओका बकतही या, और बाकी जौन तू सब एकदम सही सही दूध धोई या, तू सब सही बतावत या। नहीं, तू दूध धोवा, हाँ। देखा, हमसे फालतू बकतही जिन करेगा, बता देत ही। हमरे मुँह लागा जी, मैं जब का तू बोल दे, काम छोड़ दे, का? हाँ, तो छोड़ दे वाली बात ना, हमका आज मने ना रहा, खा पिए, पानी दाना करे, जाते रहा। हमका खाए पिए के ना है ना, हम यह दुई बात करे बड़े आए रहे, विदा करबू कि ना करबू? नहीं तो वहीं विदाई ना करब हम। ना करबू विदाई? नहीं। तो ठीक है फिर, अब जौन होए तो ओका तू समझू, सोचू, एका बता दे। ना, हम सोच समझ लेब, वहीं विदाई ना करब। हम कहत ही, तो फिर अब हमहू चलत ही, फोन कर दे बेटवा का अपनी। हाँ, तू अपने मालिक का बोलवा लिया फोन करके, नहीं हम न फोन कर दे बेटवा के, कि उन्हू अपने बुढ़ऊ फोन कर दे, उन्हू जौन ते चला आवे, और सारा फैसला अब हो जाए, ये बताए दे। तू अपने बेटवा के लगे फोन करके भरा, हमरे मालिक लगे फोन करवा, तू सब ना हो जा बापू, हम कइ लेब। हाँ, तो कइ ले। हाँ, हम नहीं, फोन मत करा, उनका बतौबे करब ना। उल्टा सीधा तू सब जाने तो तू अपने हिसाब से बतौबू ना, लेकिन हम जौन सच्चाई है, ओका बतौबे। बहुत सच्चाई बोले से तो देखा था। नमस्ते। चलो बाबू, खाना वाना खाई ले। नहीं, हम खा लीन, खूब अघाई गया ही अब, समझ गयो? खाए पिए जब कुछ बचा ना रह गया है, जौन तू सबे करता है ना, तू चलबू कि ना, हम तोसी पूछत ही, तोहार घर आब। बाबू, अम्मी जाने ना। हाँ, तो अब अम्मी जनी है, यो बता देता ही। करा खूब, कोई अपने मन के ना, ना अपने मन के चली जाएंगे। हाँ, तो तोहरे मन से चलिए ना, तो तू बर्बाद कर देबू, कहीं, कहीं। जा तू। हाँ, समझ गयो? बर्बाद कर दे। तू इनका ना बर्बाद कर दू ना, हम देखत ही ना ये। कब देखत है? हम तो देखत ही। जे महतारी बिटिया के साथ जौन ते अपने हिसाब से चलाई ही, वो ऊ घर बर्बाद भा। हाँ? बता दी। जा, जा, बर्बाद हो तो का कहा ना जाओ। बहुत सब नीक मनैया ना, बर्बाद कर दे। चुप रहू, बहुत ओकर डर लागत है। ई गर्मी में चुरत रहू इतना दिन से। बाबू लइ चलो। ज्यादा अम्मी बोला जी। जाए दे बाबू, जाता है इतना उनाए ना बाबू तोरे। लइ जाओ प्लेट उठाई के। ठीक है, देख लेब हम का करे के है। का बा बाबू, जाता का? का करी भैया? हे ये। आओ, खाना वाना खा ले। नाही खाबो, अपने का धरे आवा भैया, धरे आवा, झोलवा लेत आवा। अरे, खाना वाना। अरे नाही बेटवा, तू जा, हैं? तोहार व्यवहार अलग है, सबका व्यवहार अलग है। हाँ, ठीक है, लेत आवा। कहे खा लेते। नाही भैया, खाबो ना, तोहरे अम्मा के जौन ऊ है ना कि हमरे हिसाब से ठीक ना है ना। चलो। खुश रहा। बाबू के अपने फोन करके तू सब बताए दे। ठीक है। समझा? बता दे। और उनका कह दे चला आई हैं। जौन कुछ होए का भैया फाइनल फैसला कर ले, और हमका ई ढेर मगजमारी न चाही। जौन काहे, काहे बिना हमहू परेशान रही, तू परेशान रहा। जौन हो का सीधा सीधा फैसला कर ले यार। चलो, ना विदा करे, हाँ, ना विदा करे के कौनो बात ना है ना। ठीक। हाँ, हमका इतना ऊ ना है ना भैया। तू आपन देखा, हम आपन देखी। नहीं, करिए, दिमाग खराब कर, फैसला करिए, करा फैसला, तो हम फैसला कराओ, कोई चक्कर नहीं है। मौसी, जात ही हम घरे। जाबू? हाँ। रह तू ना आ जब। का रही, रहब ना बेटा, ना जी। अम्मी, चलबू कि नहीं? हम जात है फिर। कल आओ टेम्पू से। ऐसे पछुआए रहा दिमाग, बैठा चलत ही। चला, बैठा ना। आज जात यहाँ घर ही जाइए। हाँ ही। अच्छा चलो, ओकरा बैठा करिए, हम पहुँचते हैं, चलो। हाँ। का बा बिट्टी, बुढ़ऊ जो ना रहे? अरे मारा बिट्टी बुढ़ऊ आ रहन, चाचा कह के तो गए न। अरे हम वहीं रहे, हमें बहुत गुस्सा लागत रही, सही नहीं, बहुत चिल्लात रहन है। हम कहे भाई कुछ मुँह से निकल जाए। कहा तहाँ जौन महतारी बिटिया के सिखाई, वो घर बर्बाद होइ गया। अब वही हम कहे मुँह ना तो भाई हमरे कुछ निकल जाए ना, तो ये काबू की तब तो और नोचते। कहते कि जो ना रही, उनके के ही आ रही मौसी की बिटिया के ही। पूरा जब इतना फटफटात है ना, अगर इन्हें पंचायत लेके तो बुलाऊ फोन के, तो हम आऊ बकाच कह के। वो तो वहीं खबर का बुलाऊ ना। हाँ। और जाए दिया, भले आए। अब वहीं एक आध ठी लड़का बच्चा हो जाते ना, तो और गति रहता है। अरे जाए दे, तू बहुत उहे निहार इनके घर के मनई बहुत नीच हैं, हम पहले न देखे तो कोरियम तबे तोका बता दी। चला। अरे तब हम कहे चला जाए दिया, होए दे, लेकिन अब इतना ना कि बियाह अगर कई दिन बिटिया माँ चारों दिन का ना आवे पावे। ये लखत हाँ, हमहिन कोहिन बनवा खियावत उहिन परी रहे। नहीं, यही बेच ना दे। जानत गया मौसी, बहुत घर मिली। अरे मिले तो ये का मिले ना? मौसिया कमात हाँ, घर दुआरे कमी ना है ना। चलो ठीक है। मनई नीक मिला बस, मुला इनके घर के मनई पहले से रद्दी रहे ने, जाए दे। अरे इतना ना जानत रहे, ये तरह में बुझे कितना शासन रहे। हाँ, सही है, मनई सही नहीं है। चल तई मौसी, चल, ठीक है, कहे रहतू तो सब मान लिए। चलिए, आओ, फोन वोन करत बा। हाँ, चलिए, आओ। अब बुलाना यहाँ कहे खाओ हो जाए क्या, तो ऐसा और हल बुला रहा है। खाते नहीं, रास्ते में खा दी, मैं क्या चलो। आवा। माई। भैया, का भा? का भा का? जौने घरे मेहररुआ राज रहे, का होए? मार हमसे बराबरी लड़ाती रही हूँ। और का? नाते रिश्तेदार के कौनो मतलबे ना है ना। तू बाप पूत जौन करे खो कैल्या, बुला ल्या, तो हम तो कहे, हम कहे जौन कुछ करे खो के फैसला कैल्या, खत्म करे कहानी, कहीं काई का फैसला। हम कहे, हे देखा, कहे के मतलब आ कि इनके सब एक मन सीधा सीधा बा का विदाई ना करब। हैं? तो हम का है, हमहू कहे कि ठीक है, तू अपने मालिक का बुलवा ल्या, हमहू बेटवा अपन बुलवा लेत है। हैं? और आपन फैसला कर लिया, का करे क्या भाई? कहाँ गए प्रताप? बुला जल्द मनोज को फोन करें। हाँ? ओम बैठ माई। कसो? का भा बाबू? का भा का? वह हाल यह है। उतना अकड़ उहै बा, समझा? भौजी कुछ ना कहीं? वो का कहीं? कहीं कि बाद में जब महतारी उहतारी लड़ ली तो उनके खाए चले हम, ऊ कहत ही खाए हो। जब चले बरे हमू आए तो कहत कि हाँ, चला बाबू खाए ले। हम कहे बस अघाई गया ही हम। तो एक घरे दुइ जने मारा तो हाँ खाए भी ना, हम खा ले, खा ले। नहीं, उहै बतिया ते ए भैया, बबही ओनहु एकदम आन्हर भई बाटी, ओनहु क अँखिया पर्दा पर के बा, ओनहु कुछ ना देखात है, जौन महतारी कहत है और उहै करत है। आ जौने घरे ममाई, एक खूब अच्छी तरह जानती है, बहुत उम्र तोहार बीत गए, बहुत दुनिया देखे अहा, जौने घरे में जौन त महतारी बिटिया के शायद ही सा, उ घर बर्बाद भा। समझू? तो का करे? ना। नाही, अब सीधा भाई कह दी ना, जौन करे को कह लिया। जब मेहमान अइहें देखा जाए, हम कहे के फैसला कह लिया, कहीं कह लिया, फैसला कह लिया ना। बिल्कुल, रोज रोज की चाहे कौनो मतलब। तो एमा का है, फोन लगाओ मनोज का, उनका बता दी सब, जौन जौन हुआ भया है। कहती नहीं कि तू माई पूत जौन ते मेहमान का भारा थे। और का भाई? हमार लड़कियां हैं। हाँ। तोहरे कहे चली। लगावत है। हाँ, लगावा। लगावा, जौन कुछ हो उनका बता दी। और का, रोज रोज की मगजमारी न चाही भाई, काहे बिना दिमाग हमेशा खराब रहा है। का करिहें, फिर अंते करिहें। जहाँ मर्जी, जौन मर्जी, तौन करें। समझा? बुद्धि भ्रष्ट हो चुकी। हाँ, तो बुद्धि भ्रष्ट है। हेलो। हाँ भैया, तेरा। हेलो। बाबू, राम राम। राम राम भैया, कहत ही? आई बाबू। हाँ? आई गई? नाही यार, आए ना गई, ग रहे उहे तब वहीं पहुँचे तो उहे जौन तो फोनवा हम कहे लगाइ तुहूँ बता दी। का बतिया भाई? तोहरे सास जौनी तरह से हमसे बात करत रही, हमका नाही लागत है कोई अब विदाई उदाई करिहैं। ठीक है बाबू, एक काम करा। सुना, पहले हमार बात पूरी सुन ल्या। हाँ। हुआँ हम जब उनसे कहे तो कहीं कि जौन ते बेटवा के अपने फोन करके महतारी पूछ चुंगली लगावत है, बढ़ा चढ़ा के बतावत है। अरे ढेर बकतही भाई, हम कहे एक बात सुन ल्या कान खोल के, हम बता देते, बल्कि तोहार सरवा जौन है उ कहता हुआ कि अम्मा बिना मतलब के ओका कहीं भाग जाइए से हटा दी ओका। अच्छा। जे सही बोले वो उनके हिसाब से खराब है। तो ठीक है बाबू, एक काम करा। हम तो साफ साफ उनका कह दीन है। सुना, हाँ। ना आवत हो तो उनका उधर छोड़ दे, अब पंचायत रख दी, हो जा सही एकदम। पंचायत ना, हम तो साफ साफ कह दीन है, हम कहे तू अपने मालिक के बुलवा लिया और तू जौन अटे सीधा सीधा, का कहा थी, अब जौन कुछ हो सामने सामने बात होइ जाए। कहीं होए का जौन ते बुलवा लेब, तू का फोन करबे उनके लगे भरे बिना? हम कहे हम नहीं अपने बेटवा के कह देब, फोन कह देंगे। हाँ? तो वो जौन अटे एह चीज के बारे तैयार ना भई। हम कहे हम अपन बात कह लेब, कह देब बेटवा के अपने के फोन कह देब। बाबू हो। हम आवत है 2-3 दिन में। हाँ, बताई दे। हाँ, तो तोका आवे के परे भैया, आवा एक यार, ई रेन केन खतम करा यार, जौन हो सामने बतावे, या तो हियाँ राय खो ठीक है, नहीं तो खतम करा ई सिस्टम, न चाहिए हमका। हम कहते ही रोज रोज के का मतलब है, रोज नहीं रेन पहुँची रही है, तो का मतलब वही रहा होए, अब समझौता कर लिए, छोड़ी छुड़वा गई, जा सर गए। जाए, जाए, हमका मगजमारी ना करे क्या है? उन्हों बहुत मिल रही है, हम बहुत मिल रही है। हाँ, बिल्कुल ठीक है, कौनो दिक्कत ना है ना। ठीक है, हम 2-3 दिन में बाबू आवत है। हाँ, ठीक है, तू आवा, जौन कुछ होए, जौन टा बिही लागन, सब फैसला हो जाए, मगजमारी ना करे क्या है। ठीक बाबू, ठीक। हाँ, ठीक है, जय राम। राम बाबू। राम राम। ले भैया। इहे सब, हाँ। या बर्बादी अब एका जान लेहा। समझा? जैसे कहा थी गोहूँ साथे घुन पीछे जा, तब हमहू तुहू परेशानी झेलन के परे। अब तो झेलत परे। हाँ? मारी है जीव बियाल ही जान ला, ना समय से खाए के मिलता है, ना कोई फालतू। अरे, अब का कहा? माई के यार चला जाए, दवाई लेता आया। चला, ठीक है। सर्दी भया है, ठीक है? हाँ, ठीक। ठीक है, माई तू आराम करा, हम चलते हैं कुछ जौन तो देखे जुगाड़, है? जा। ठीक है। संजय। हाँ। पहुड़े रहब्या? कहते अपने बाबू के लगे फोन लगौत्या। का बा? का बा, का तू जानते ना का कुछ? आ रहन उनके बुढ़ऊ तो। आ तो रहे नहीं। फैसला करता है, देखत नहीं ना। फैसला ना करता है, तू करवावत है। हाँ, हम करते हैं फैसला। कितना वो बात रहन फोने में, मेहमान। वे काम करबू रो बढ़िया है ये। हाँ, मैं सब करती नहीं यही। शादी ब्याह बात ये ना रहे। का तू शादी ब्याह होई अपने घरे रहे? तोका जितना कही उतना ही करा करा, ज्यादा दिमाग अपन जिन लगावा करा। नमस्ते बाबू। नमस्ते भैया। और का हाल है? हाँ, ठीक बा, अपन बताओ। बस सब यूं बढ़िया है, नहीं अम्मी बतलाई हैं ले। लो दे। हेलो। हाँ, का हाल है? सब ठीक है, अपन बतावा। हमरो ठीक है। भले है? हाँ, हाँ, ठीक है। कैसे फोनवा के हो? फोनवा के नहीं है तो ओकर चला आवा, भियान गाड़ी पकड़ लिया। चला आई? हाँ, घरे चला आवा। का बा? कुछ ना यार, बिट्टी के बुढ़ऊ। हाँ। हाँ, हाँ, वो मार उकरत रहन, तो बात रहन, मार खात रहन, फैसला कैले जो ना उहे होए अब। कौने बात पे? कौने बात पे का? अब मेहमान चला गए रहन, हम कहे बिट्टी के लिया लाई, 2-4 दिन रहे। देखा, जब बिटिया को ना फरहत ना, तब तक आपन जोर रहत है, और जब बिटिया के बियाह गवन होइ जात है, तो भाई सामने वाले जौन कही है, उहे होए ना। अरे तो बेटा ना मान के वो जौन कही वही शादी बियाह करे, तू ही रखे रहेंगे, बेच ना दे, बिटिया बियाह करे ऐसी दिन। ठीक है? वो ठीक है, जब हार गाड़ पड़े, कोनो तबीयत खराब रहे, लिया आवा, वो नहीं रुकी है। अब उन्हों की क्यों रोटी पुआर ना बाटे? हो कि जिन हो, जितना कही मौका सिर्फ तू सुना, ज्यादा हमसे बकतही जिन करत हो। हाँ, तो का करी फिर बतावा? कुछ जिन करत, चला आवा तू बस। अब या तो आई हुआँ पंचायतिन कइ लेब, या तो कमाइन लेब। पंचायत तो खुदे करिए, हमका करे के ना है ना पंचायत। तो गहना जैसे उनका बेटवा रोवात रहन, माई पूत खूब भरत हन उनका फोने में हुआ। ठीक है, ठीक है, हम चलावा। हाँ। मारा करत रहन है। वो परदेस से मारा करत रहन है। हाँ। वो हमारा औकात देखेंगे, देखे ला यहाँ। ठीक है, ठीक है, हम आवत है। हाँ, तो ठीक है, अभी पकड़ ले गाड़ी, चला आवा। ठीक है। चला, रखा। ठीक। जितना करती है, एको नीक ना करती है, जान ले। हम नीक ना करते, बेकार करते ही ना, तोरे समझ बेकार है। वो हमरे समझ में लेकिन अच्छा है। का जौन बने बनाए है, वो बिगाड़ दिए। बना बनाया है, तहाँ से एक जमाना है ना, तू नहीं पूछे बिटिया बहिनी का। शादी बियाह कइ दे, जन हम बेच दे यही एकदम से। बहुत कानून।